रुक, रुक, रुक। भैया, इके लाइसेंस वाइसेंस है कि वैसे गाड़ी लिहे जात हो? ऐसे चोराई चलाई। चोराई के चलावत हो? अकेल मनई में काहे आवत हो भैया गाड़ी पे बैठ के? हैं? तो का कोई डरे थे हो? कम से कम 10 आदमी पर चलो गाड़ी पे ही हो, हैं? तो का को तूरे है? तूरे ना है यार भैया, कहा के मतलब 10 आदमी चलो, वो हेलमेट तो कतई लगइबे न करो, हेलमेट ना लगाओ, कोई दिक्कत नहीं है। आगे कोई रोकी तब? आगे कोई ना रोकी यार। भैया, ये सब अपनी नई गाड़ी काहे लिहो हो? हैं? हमार गाड़ी है, नहीं रखी है, पुराना। तो बताई, पहिया वहिया सब लगवाए हो यार, हैं? अब तुम्हार तो यार पक्का चालान कटी, और इमा कोई चारा है नहीं, चालान कटी तुम्हार चाहे जौन होई। अरे, लाए वाए हो कुछ कि नाहीं लाए हो यार? लाया नाहीं है ना, बेच लो, पियाई दी हो। का पियाई दी? लुंजहवा। तो तुमका हम पिए मेर जानी थे, पिए मेर लागी थे तुमका? काहे? चुप्पे रहो, कोई बतायो ना कोई से नहीं। चलो एक ठो लुंजहवा पियाई दो, जाओ, ठीक है? चलो। बतायो ना कोई से नहीं कि हुआँ चालान काट दीन हो, पीन है। चलो। ने गांड काट डरी है हमार, तुमका हुआँ का करे? ठीक है, जाओ और कहाँ है? ठीक। हाँ, जाओ तुम। अबे गांड काटी। रुको, रुको, रुको। का बात हो? बंद करो, जल्दी से बंद करो। बंद साइड में लगाओ, साइड में लगाओ। हाँ, लगाई दिया, साइड में लगाई दिया, दबो। डीएल वेल है भैया कि नहीं है? है। तो डीएल वेल दिखाओ। अरे है तो, मगर यार वो घिस गवा है वो। घिस गवा है? हाँ। यो का है भैया? घिस गवा है यार, और हेलमेट काहे ना पहिने हो? हेलमेट का वो घरे भूल गए। अच्छा नाम बताओ, अपन नाम बताओ। राम खिलावन। यो कौन नाम है यार? यो कौन कौन नाम धरत हो यार? अरे कम से कम कुल्फी देवी नाम धरो। हैं? अरे ये मेहरुअन के नाम है हो। अरे उससे ना लेना देना है, नाम हो चाहे बढ़िया और का। अरे बढ़िया नाम तो का झगरू धई दी? अच्छा यार, अकेल आए हो? तो का दुई चार जना लाद ली? कम से कम 8-10 आदमी हो। हैं? तो इमा कहाँ आगे बैठाए लेब कि पीछे बैठाए लेब कि मुड़े बैठाए लेब? या चालान तो तुम तीन आदमी पे यार काट दिया था, कौनी मेर हो तुम यार साहेब? अच्छा, लाए हो कुछ कि नाहीं लाए हो यार? यार साहेब, पैसवा तो सब गिर गई। अरे दाल चाउर ले आओ यार, सब मा काम होइ जात है, उससे का लेना देना। यार दाल चाउर लाई तो लड़के बच्चा खइहैं का? वह बात सही है ना। हैं? अच्छा, ये चलो लुंजहवा पियाई दो, होइ जाए काम हुआँ, छुट्टी हुआँ, जाओ। हाँ, लुंजहवा। ये दे है लोनियन परवा गाँव में मिलत है वा। पन्नी वाली वो बढ़िया रही। अच्छा? हाँ। तो चलो, बताइयो ना कोई से, ठीक है? और हाँ। जाओ तुम, ले जाओ। जाई था। यो ना बताओ, हाँ, साहेब ले लिहिन है, नहीं साले, हाँ, सब हमार गांड काट रही हैं। हाँ, हे गांड काटी है साहेब, तुमका हम नहीं तो बताने तक। हाँ, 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 जाओ, जाओ। अरे, के हुआँ लुंजहवा पिए हैं, हुआँ 1 रुपया ना धई के चली हैं। बताओ, दाल चाउर साले ना धरत हैं कि धई ली, हैं? और साले के हम चुनही खाई ली, तब कुछ करी साले, मुर्गा आवे दे साले के यहाँ तई। आज साले के हम मुर्गा एक्को मिलत ना है कि लाओ मिले, चुनही भरे के पैसा लागत है, आज न होई कि होई जाए। कहाँ, कहाँ, कहाँ जात हो? सब का, का, का? यू सब बैग भरे कहाँ जात हो? ई हेलमेट, यू काहे बांधे हो? अरे साहब, बार नोट डारो जोन है, वैसे हुआ। बार ना नोट डारो? और का? और हेलमेट का की हो? हेलमेट टूट गवा रास्ते में। और कुल लाओ दिखाओ, डीजल उजल लाओ दिखाओ। डीजल में भरा पी लो सारे के, और का? डीजल यार, हाँ, है तो डीजल। नाम बताओ भैया, नाम। नाम? तो नाम से तुमसे का मतलब अरे यार? बताओ यार, नाम बताओ यार। नाम? कुत्ता कमीना मिश्रा। ये कौन नाम है यार? अरे हमार बप्पा नाम रखे ना, यह नाम हमार है और का? अरे बप्पस के जाए नाम दोसर बदले पर सर्च पर ना आवत है। है, यह आधार कार्ड में फिट है, यह खतौनी में फिट है, सब जगह यह नाम फिट हमार है यार। और यू का, इमा भैया गोला वाला भरे लिए जात हो का? नहीं, गोला वाला ना, इमा सब जिसे कपड़ा लौने के रखा है और का यार, एक किलो तुम चाहे चेक कर लो, झोरा के है। अच्छा, हुआँ जात हुई हो, का बोलत है? भुसैली पुरवा। अच्छा, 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 हाँ, हाँ, भुसैली पुरवा। लेकिन ऐसा है यार भैया, आज तक के कई एक्सीडेंट करे हो? हैं? कई करे हो? यक्को ना करे साहब, अरे हम यक्को ना करे हो? हम चाहे तो यक्को न हो यार, गाड़ी नहीं चला, चला दे हमार। अरे बाप रे बाप, बताओ, अत्तिन से चलत हो, यक्को एक्सीडेंट भइबे नहीं किहिन। यक्को ना भा, अत्तिन अरे हम कम से कम 60-70 एक्सीडेंट हो चाही। हैं? हो चाही कि ना हो चाही, तुम बताओ, हैं? कम से कम रोज एक्सीडेंट करो। ऐसा है भैया, ना कुछ तो 500 रुपया दे दो, जाओ, कोई दिक्कत नहीं है। रोज बैठो, रोज एक्सीडेंट करो, एक हेलमेट लगइबे न करो, हम तो कहित है हेलमेट न लगाओ, कोई दिक्कत नहीं। साहब, मने सरकार कहत है हेलमेट लगाओ, दुइ लोग बैठ के चलो, अत्ता चलो, तुम कहते हो कि ई ना लगाओ, ऊ ना लगाओ, तुम अब तुम्हें ले डाल दे अंदर तो सरना जी पर। लाए हो कि कुछ नहीं लाए हो? एक ठो बियर रखी है, लेको ले लो। बियर रखी है? तो सही बता, दे दिया हो? ले लो, ले लो, इधर लो। ले लो। ऐसा है, जाओ, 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 कोई दिक्कत नहीं है। आगे मिलिहैं तो कह दो हुआँ है साहेब, ऐसे पठाई दीन है। ठीक, ठीक, सर। हेलमेट तनको न लगायो। नमस्कार। हाँ, नमस्कार, नमस्कार। नमस्कार। अरे नमस्कार यार, जइहो कि ना जइहो? ई समझ ले, चला जाओ ना, बगान काट डालो, बताई दिया है। अच्छा, अच्छा। अरे फर्जी दिमाग हुआँ खराब करियो हो।